काहे उदास बैठी है? का करी भैया, तो उदास ना बैठी तो। देखी तो सबका आलू, लहसुन, मिर्चा बोआई गवा, हमरे कब बोआए? अरे अम्मा, तू काहे परेशान हो? जौन है सब कलिया होई जाए कि ना होए, हम सब लहसुनवा, पियजिया और अलुइया सब देबे बोए। देखी थे, 8-10 दिन होई गवा, कितना बोवत हो। पड़ोसिन के जाके देखो, कितना लहसुन कितना बढ़िया जाम है। अरे अम्मा, तुहूँ जौन है पड़ोसिन के चक्कर में पड़ा ही हो। है नहीं ते, कलिया जौन है, जौन कहो, आलू, प्याज, मिर्चा, लहसुन, मिर्चा, सब कुछ बोए डारी, हाँ। ठीक है, रिसियावा ना करो तुम, हाँ, नहीं कि तोहार तबीयत खराब रहत है तो रिसिया के जौन है, वो अपन सर के दर्द बढ़ाई लियो, तो रिसियाओ ना, बुलाई लियो जौन है ओका, दुल्हनिया का। का करी तब भैया, हमके टेंशन धरा है, सोची थे कि सबके बोआई गवा, हमरे कब बोआए, ये सब सोची थे दिन रात, टेंशन ना होए। और का है, दुल्हनिया बुलाई लियो, दुल्हनिया का घर में बाहर निकल तुमको, वो सोचा थी कि माटी लग जाए हमरे गोड़े में, वो ना आए। का कही अम्मा, का कही? पतोहिया तोहार आवत नहीं ही। अरे तो का तू चिंता ना करो, अब्बे देखो हम उनका बताई थन, अब्बे उनका बुलाई से और अगर ना आइन और काम ना कराइन तो हमका तू बताइयो। और हम जाई थे जौन है मार्केट, हम लौटब संझा तक, और अगर काम ना की तार पतोह तो हमका बताइयो बस। हम अब्बे बुलाई थे अम्मा, अब्बे। अब्बे हम बुलाई थे अम्मा, यही लागे बुलाई थे। और देखी तो कहीं ना कहीं। ओ ललकी, यहाँ आओ तो जल्दी। यहाँ आओ। तो काम मैं सुनती हूँ, तुम्हें कंप्लेन आवत है, यहाँ आओ। का कहत हो? बताओ, आई गए। ए मेरे चिल्लाए लागत हो, ए मेरे चिल्लाए लागत हो, जैसे लागत है सासू सुना लेबो दादा। कहूँ उड़ी जात हैं का हम? चिल्लाई ना तो का करी, यहाँ अम्मा जौन है बैठी हैं, सियान जौन है, ई तो घर में जौन है आराम से बोला रहो, हैं? ई ना है कि जौन है काम धाम कई ले कुछ जौन है, जौन अम्मा कहे तौन काम करो, जाओ, बोलने के समय नहीं है। हम जाई थे जौन है, तुम साथे काम कराई लियो। का अम्मा, कब का थी? कब आई हो? और बताओ हालचाल। कब आए हैं? अम्मा का ना हेरबू का उठते हो जनी। अम्मा का हेरबू, हमके तना टेंशन धरा है। अच्छा अम्मा जाओ, रिसियाओ ना, लेव खाई लेव, तरते बनाए हैं पकौड़ी गरम गरम, लेव खाई लेव अम्मा, लेव। सिर्फ पकौड़िया बनाई हूँ, नाई कहा थी गुलगुला उलगुला बनाई है, छान के अम्मा के ले आई, सिर्फ पकौड़ी बना के ले आई। हाँ रे लड़की, पकौड़िया तो बहुत बढ़िया लागत है खात में, बहुत नीक लागत है खात में, जान लेव कि मन करत है कि और रहत तो और खाई लेती। अच्छा ये बताओ लड़की, तू पकौड़िया कई चीज का बनाई हूँ, इतना नीक लागत है? जानत ही अम्मा, घुइया पाती रहा ना, तो खूब मेहनत करे के परत है एकरे साथे, बनाओ, सब पीसो, कूटो, तब इतना बढ़िया टेस्टी लागत है, खावे में मजा आवत है। हो ले अम्मा, तू तो एकदम रावणी लागत ही, कोनो रावणी से कम नहीं लागत ही। ई कौन मेर दतवा की हूँ? तब तक तमीज नहीं है, करे तब तुमको तमीज नहीं है। तो माता बात को भी तक सिखाए हैं कि सब इंसान से बात किया। अम्मा, मैं माफ कर दियो, अम्मा, माफ कर दियो, कान पकड़ी थे अम्मा। अब दोबारा तक ऐसा ना कहा हम कबो जिंदगी में। अम्मा, गोड़े तरे गिरी थे, माफी मांगे थे, कान पकड़ी थे अम्मा, माफ कर दियो हमें। माफी ना मांगो, माफी मांगले से फुर्सत ना मिले। गोड़े पर गिर जल्दी, गिर गोड़े। कल मुझे बिटिया तक सुनात नहीं है, गोड़े गिरे कहा थे, अब पकड़ के तब उठा पटक मर जाए गोड़े लगले। अम्मा, तारे गोड़े गिरे थे, माफ कर दियो अम्मा, हमें हमारी गलती की माफी करो हमें अम्मा, हमारी गलती क्षमा कर दियो अम्मा, अब दोबारा ऐसा गलती ना करब अम्मा, माफ कर दियो हमें। ठीक है, माफ कर दिए, जाओ, भागो यहाँ से मेरे पास से। जान ले बहिनी, बुढ़िया बहुत नागिन ही, इतना बरबरात ही, इतना बोलत ही ना, जरा हमार जर जात है, मन करत है कौनो जहर दे दी बुढ़िया के, लाके मर जाए, हमें छुट्टी मिल जाए हमें। का बात है, का बात है लड़की? का बात है? बता तो जल्दी में। और ये का बरबरात ही? कुछ नहीं कहत रहे अम्मा, ये सोचत रहे, ये कहत रहे कि अम्मा के जाए गुलगुला उलगुला बना के ला खियाई दी। ये हम सोचत रहे कि लड़की ओनिया मुहा कई का बतियावत ही, का बरबरात ही। हम सोचन कि हमार बुआ रही ना करत ही, हमसे कुछ कहत नहीं, नहीं। नहीं अम्मा, हम तक कुछ नहीं कहत रहे। इतना नीक हमार सास ही, हम तक का कहा, बताओ तो हमें। अच्छा ये बताओ अम्मा, उ तो करे पापा कहत रहे कि कुछ बोवे खाए, बताओ का बोआए, चलो बोए आई आई। का बताई हम, ताकि अपने आँखी से ना लौकत है, का बोवत है, का ना बोवत है, पूरा सब कुल गाँव भर के पूरा लहसुन मिर्चा सब बोआई गवा, अपने कब बोआई मिर्चा लहसुन बताओ? हमरे जांगर धराई जिंदगी भर हमको बोकता के खियाए। का हो, हम ताके कही थन का कि हमके तू खियाओ लाओ कह के सब बोई ओई के, तू बताओ हम बो ना लब। देखी तो, देखी तो फलानी माई, तू कितना करत ही काम, घरे बैठे बैठे सिर्फ डारे मिलत है और का। ए बूढ़ा, सुन लेव, अगर उल्टा बोलबू ना, तो जान लेव आज का होए। हम तो फलाने माई होई, अब तू केकर माई हो, बताओ हमके तो। तू तो केकर, केहू माई होखबू ना। और जबान संभाल के बात करा, रखिया लगा के जबनिया तो सटा से खींच लेवे लगले। ए बूढ़ा, जान लेव, हमके गुस्सा ढेर ना लगवाओ, और गुस्सा लगवाई तो मार खींच के ताकि एक थप्पड़ जान लियो इतना। तोरे कितना औकात है रे माई, तू के थप्पड़ मार दियो, आ तो मारो, देखो पकड़ टांगे फाड़ देते कि नहीं लगे। ते हमार दादा बुला गवा हन कि हमार मेहरुआ के लहसुन में चबोए, या मेहरुआ लड़े झगड़ा करत ही। अरे झगड़ा घर के बिटिया तो झगड़ा ना करे। बूढ़ा जान लेव, इतना हम अब करे मन करत रहा ना, लेकिन अब कुछ ना करब। अब जाओ तू ही करो, लहसुन मिर्चा बो। देखो, लहसुन मिर्चा बोइहैं, लहसुन मिर्चा ना बोइहैं। सिर्फ बाबा बैठे बैठे डारे मिल जाए, देखो कितना बढ़िया डारे, लहसुन ना बोइहैं, मिर्चा ना बोइहैं। ए भैया बाबू, देखो, बताओ, कैस लाग हमार वीडियो, हमार सास पतोह के झगड़ा कैस लाग? हमन सबका वीडियो भैया अच्छा लागे तो लाइक सब्सक्राइब कियो और अगले वीडियो में फिर मिलब। हाथ जोड़ के हमारी ये निवेदन है कि सास पतोह बहुत मिलजुला के रहे, झगड़ा लड़ाई ना करे। फिर मिले बाबू भैया बहिनी, जान लियो, ऐसन सास पतोह केहू को ना मिले, जैसे हमके मिल गए बहिनी। सास देखो कितना बढ़िया गऊ ही, और पतोह देखो कैसे कितना खाई चढ़ी। भैया बाबू बहिनी, ये हम कही थे कि जवन भी सास पतोह रहे, बढ़िया मिलजुला के रहे, लड़ाई झगड़ा ना करे। फिर मिलब अगले वीडियो में भैया।